का बताई हाल, हम तैयार होई पहिले फटाफट चली मंदिर के यहाँ। हे, सुनत हियो? दूसरा ही मेहरारू न मिले के चाही। हम तो तैयार होई था, और वह अभी लुसुर लुसुर करत है घर मा। अब तब कहिया हमें तो मंदिरिये न लेके जात हो, हमें मंदिरिये न लेके जात हो, अब तैयार नाहीं होत ही। सुनत हियो? ई बता दो, ई बता दो कि तोहरे घर हम मर्द वर्द होई कि एक गोड़े महा डाई, एक गोड़े महा डाई, बस चल दे जुटते। अरे हम साड़ी पहरे तो भाई पहरे नाई बनाए, देखो, अल्टीमेटली कुछ नाई लगान है भाई। तो का करते हो घंटा? बस इनका अपने मन यही जल्दी जल्दी तैयार हो, जल्दी चलो। ये जल्दी छल्ले पर रख कर लेके साथे चलो। सो है अपने मर्दन का समझियो। अरे हम मेहरारू होई, हम जाए थे भाई तनी बार वार झाड़ ली, बांध ली, चोटी कैली, तनी साड़ी वाड़ी ढंग से देखो, ऐसे ऐसे चली जावे। नहीं, घंटा लगाओ, लुसुर लुसुर लगाओ, लगाओ। हमरे तो पैंटों डाउन को मेहनत लागत है, डाई तब भाई तो डाई जात है। अच्छा, ना कोई से का बताई? का बताई, यही तो कहना कि सलीवा लेके जाई, बढ़िया वो खाली झमकवा पहिर के चली जाए। अच्छा तो ठीक है, फट से बारो हम तैयार हो गए। और हे भैया, आपसे हाथ जोड़ के माफी मांगे थे बाबू लोग, हमार इनका झगड़ा ऐसा लाग रही बाबू लोग, आप लोग बुरा ना मानो। और आप सभी कहिया भैया जितना भी हमार वीडियो सब देखा तो सबका, आप कहिया सबका भैया बाबू दीदी बहिनी कजरी तीज के हार्दिक शुभकामनाएं। आप लोग भैया जाओ मंदिर पर पूजा पाठ करो, भगवान के आशीर्वाद लेओ। करो। हाँ और भैया। भैया भोलेनाथ बाबा का आशीर्वाद और लो। भैया हमारे इनके तो झगड़ा हमेशा ऐसे लाग रहा था। आप लोगों पे भोलेनाथ बाबा का कृपा बना रहे, सदा सुखी रहो। आप लोग सदा कल्याण करें आप लोगों पे। तो भैया आप लोग के हमार कॉमेडी कैसन लागत है, आप लोग कमेंट में जरूर बतावा करो। और हमार इनका झगड़ा ऐसे लाग रहा था, भैया प्रेम बहुत है हमारे दोनों लोगन के, लेकिन बस ऐसे, बस ऐसे भैया हंसी मजाक। हम काहे दे घोड़ी छड़कत ही चार गो। हंसी मजाक का वीडियो ऐसे हमार जात रहे भैया, आप लोगन के आशीर्वाद मिलत रहे, तो ऐसे खुशी की बात और का है हमें। और भैया अब हम तैयार हो गए हैं, काहे से अब हम जाए थे कहूँ मंदिर पर यहाँ, और मंदिर पर जाए के यहाँ हुआँ लॉन्ग वीडियो तो ना बन पाई, काहे से हुआँ बहुत हल्ला, डीजे, बहुत हल्ला रहत है। तो भैया लेकिन शॉर्ट वीडियो आप लोगन कत्ती जरूर जाई, आप लोग दुलार प्यार दियो, देखो आप लोग। और पहनते ना है, पहनते ना, काहे नहीं पहनत हो बुसरिया? अबे तक चिल्लात रहे हैं कि तू तो तैयार ही नहीं होती, तू तो या नहीं होती, तू तो वा नहीं होती, तू तो या नहीं होती। अब जब हम तैयार होके आए गए, बुंदा लाली सिंदूर काजर सब लगा के हम आए गए। ये अखत का भैया? भैया, हुआँ ठेलुआ पीछे पर जाना लेके जा तुका। तो अब हम ना लेके जा भैया, हम ना लेके जा। दूसरा क्या पहरो हाली? यही कहना हाँ कि लाओ सरीवा में आई, फुलटुरू है बिल्कुल। पहरो हाली से। तो भैया लोग, अब हम तैयार हो गए ना है। मार मार पहरावे। पहले से थी, चलो कहाँ है, चलो कहाँ है? ओ भाई नहीं तैयार हो पाएंगे भाई, हाथ नहीं डाल पाएंगे वो सब। ये जाता ही नहीं है, कसा है। कसा है? तू इतना मोटाई हो कि तार ये टाइट होएगा है। अरे पागल इंसान है, कैसे पहले, ओहो। देखो, देखो। ये नान मुनि कहीं का हम बोसट पहनाए दे। पहना। बोसट पहने नहीं दिन भर मारता ही रहा थी हम मैं। अच्छा। तैयार हो गया ना? बटनिया बंद करो। अब फाड़ चीर धरे बा, भाई के तो चुपा पहन लियो। हाँ, अब हम जाई तन, सुनो, तू बुशर्ट पहन लियो, हम बिल्कुल तैयार हो गए हैं। अब जाए त हम फूल लावे, लोटा लावे और चलो सीध मंदिर कहीं हम। काहे से तू हिलाल, हम्मे का तो हिलाल तू बहुत हो, काहे से अभी तक तैयार नहीं पाए, हम्मे इतना बहिनी लोग, हमार दीदी लोग जानत हो या साड़ी पहनत देर लागत है कि वो सब पहनत देर लागत है। हम फिर निकाल, तो हम इधर जाबे, हम इधर जाबे। ओ, हाँ, अतना देर से पहिर भयन, हमार बहिनी लोग सब जानत थी, तू नाई जानत हो, तू तो पहिरत हो नाई साड़ी, तुहे का पता है? तहार बहिनी? बहिनी लोग, हमार दीदी लोग सब जानत थी कि साड़ी पहिरत कितना देर लागत है। हम तो पहिर वहिर के बिल्कुल रेडी हो गए, तैयार हो गए, और तू अबही का उठाए ऐसा ऐसा करत हो। अपने महीने बुलाए लियो। फुलवा पन्निया में धइली? हाँ, धइलो है फुलवा। ये छोटे टोकरी ना आए, एगो लाइन लाई पावत है, जौन भगवान के ऐसा लेके जावा जात है। बस खाली आहे त्योहारों बिना मरवा ना खावा करो। आज भोले बाबा का त्योहार है और तू हमार भोले बाबा हो, भोले बाबा के पूजा करे के चाहिए, तब आज दिन अब का कहिए, बिल्कुल कहवाओ ना। ए, नीक बहुत लागत है यार। अबे तो सरीवा नीक लागत रही, आज हम नीक लागत है। कौन में तोर दिमाग है? नहीं, आज तो एका ई मार धइ ली। और ई लोटवा लइ ली। हाँ। अगरबत्ती लइ ली। और चंदन वंदन धइ ली भगवान लगावे। हाँ। और चलो। चलो। देर बहुत होइगा। देर बहुत होइगा। तो भैया, देर बहुत होइगा, दीदी लोग, हम का बताई? तोहरे पहले आवत हो। मर्द हमार बहुत हिलाल है ना, ये हमार जीव अकताई बहाइ दीस बिल्कुल। यहाँ पहले। ना, ना, पारो, ऐसा चलो, हमार मन कहा था, ऐसा चलो। ऐसे चली। काहे से कि जे देखा हम दोनों का, तो ई तो कहा कि हाँ, कितना नीक मर्द है, एमे दुनिया में कोई मर्द ही ना होई। नहीं? हाँ। नीक तो है ही, हम देखो। हीरो लागे था, हीरो है। तो ये बात जाइए, फुलवा पन्निया मर ले और लोटवा धर ले और धूप अगरबत्ती सब है हुए। हाँ। ला रहा, समझे ना? हाँ। अरे तू भुलक्कड़ बहुत हो, तुसे बहुत कहा ना लाया, लाया। लुसरहा, जल्दी चलो। दे दे बाप, बैठो। लुसरहा निकाल ले जी, हो, तो। पहले बोलो, जो, वही तैयार हो गया हम। तो बाबू लोग, अब हमार सर सामान सब धइगा है और खाली एक इनके पैंट नहीं पहन जाते, पकड़े हैं, अब हमें डोरी बांधे के पड़ी, काहे से इनके पैंट है ढील कुछ, नहीं? हम ऐसे चल रहा है। तो ढील ऐसे है। दूसरा एक पहनावा, हीरो लगो, हीरो। और बेल्ट इनके पास है नहीं, तो अब हम का ऐसे कसी का ऐसे डोरी डाल के डोरी से बांध देबे, और नहीं ओका खटिया के नेवार टूटी का पट्टा धरा है, वही से बांध देबे। हाँ। और चलो, और जाए थे हम जल चढ़ावे भैया, सब कुछ रेडी है। और अब मस्त ही हमार वीडियो जाए, आप लोग दुलार प्यार दियो, शॉर्ट वीडियो जाए भैया, और आप लोग दुलार प्यार दियो। और हमें का चाहिए भैया, आप लोगन से बस आशीर्वाद चाहिए, और का चाहिए।